भले आए। और जैसे जाबे ना दोबारा मौत का लात मारा। अरे का मारा? हाँ, एका ना कहा था, दोनों जने बल्ब खराब होइ गया, घरे में कनेक्शन जोड़ा है। अरे! देख ले कैसे बोलत है, नगिनी हो। देख ले। नहीं, इस तरह नहीं है रे छोटकी। तू बोला जिन भैया, बस मेहर गुल्लम ना है, छिनरा, छिनरा, मेरी छिनरा। तो दोनों फारे का पता नहीं कहाँ है, देखाते नहीं न करता कि खेते बारी में देखी, तनी के ध्यान देई। चली तो बताई। कहो। हाँ। कमासुत कहाँ गए? अब पहले घूस जात बताई। अब घूस हमका कमासुत कमा कमा दे यहाँ ना। अच्छा बताओ, चला वहीं घरेलू, बोला। नहीं द्या तू, ताए हम जानी थे। हियाँ तो नहीं ले आई। तो कहाँ धरे हैं? घरा में। तो हियाँ ला, हुआँ से ले आ, हियाँ दे। अब बताए दे, इतना जिन घूसखोर हो जाओ, तो झरुक ना तो 1 रुपया देते नहीं, तू घूसखोरी होइ गया। देबू? हाँ। घरे जाए के तुरंत ना? हाँ। आ तो ले वादा कर। हाँ। आ चल। ए, पैसा तो वादा कइ लिहू, बताओ नहीं कहाँ है? ओए! हाँ। एक खोरे कहुरवा में सोवत है। गोबरो का है आज? घरे में, घरे में। हाँ, तो रुका, वहीं बताई थे उनका। ओ बाटेन जा, हम जात ही। का हो? ए, हाँ। ये धुधुआवे करबे कि कौनो तोका चिंता उंता फिकर उकर या है? का भाई? तो खेते बारी तोका ना जाए के चाही, ना देखे के चाही, धुधुआत आई है। तो का करी, सोबो ना करी का? सोब जरूरी है, 4 दिन का काम आता, नहीं देख सकता खेत बारी। चला ठीक है, हमसे उबियाई गए, हम जाते हैं घर छोड़ के। हाँ? चला हटा। तो आई है रोज रोज के तनी के पहुड़ा आराम करे लागत तो है और नहीं वो होता है। हाँ, तोका तो बस कोहबरे में टावर आ उहे चाही। मनसेधू ना है, तोका अब देवरे लागत पसंद आए। काहे देवरे पसंद आए? हम कौन सा हुआ ओकर साथे सोवत रहे जौन देवरे पसंद? हम बहुत सोवत है तो तोका सोचे के चाही, चली सोई जाई तो तू आया खेते बारी जाबे कि न जाबे? रतिया में सोवा के दिने में हुआ जान तो खेत बारी देखा। चला उठा। हाँ चला ठीक है, जाते। ए बेटी, रुको तो। हाँ? कहूँ जाती है का? नहीं तो। अच्छा, तो हम जाते हैं ना बाजारी। हाँ। हाँ, तनी घर दुआर ध्यान दे रहो, हैं? ठीक। हाँ, केहू अंदर बाहर होए ना। हाँ, और अपने भौजी के ध्यान दे रहो। हाँ? हाँ। और फिर ओकरे बाद तोरे भौजी बड़कनो जनी बहुत चतुर है, हमरे मनसेधू के ऊपर डोरा डावत है। उनका तनी ध्यान दे दोनों जने का, हैं? अगर कुछ करिहे तो हमका बताओ। हाँ, और उनकी तनी देख ली कहाँ बाटे। का हो हे? अरे सोवे दे। सोवता सोते ना, जाते हम बाजार, ठीक है? का करे जात या? जाता ही सामान लावे। कहो हे, हाँ। अरे एक पहरा दे रहे का जो सोवे दे? सोवे नहीं दे तो का करे? जाते ही बाजार, सोवा। चल बहन, पियो नहीं के। तो काहे हम बताई थी। सोवा बहुत, सोवा। अरे जातो नहीं तो और ही है। तुम लोग दबा दे। सोवे में और आफत या, ऐसे साला रात में मच्छर काटत हैं, दिन बे परेशान करें। जा। का हो छोटकऊ? अरे के यार, सोवे नहीं देत, आफत है, सोवऊ साला। अरे रतिया में कतौ गए रहे का? तोरे सपनवा देखते रहे भौजी। अरे तो सपनवा का देखा था, स्वयं देख ले ना। हाँ। हाँ। कुछ खाया पिया के बस ऐसे नहीं सोवन। अरे लाए के देतू, तू तो ऐसे बैठ जाओ, कुछ मैं आतू है के नहीं, सपने में खाली मिला। मैं आई तो का चाहिए, बतावा ना। अरे खाना पानी तोका पूछे के चाहे, जानती है मेहरारू हमार कैसन बाटे। अरे तो छोटकी तो बहुत बेकार या, तो हमसे दिन रात ऐसे लड़तीन रहे। अगर पूछ ले ओकर रहते, अब जौन खात हो, पानी पियत हो, लाई खाओ, खाना खात हो, लाई, और का करी? जानती है हमार मेहरारू नागिनी है। हाँ, ये तो है ये यार। और भले रहो हो? हाँ, भले यही, तू अपन बतावा। कहा मेहरारू रात में ही बिना माइक नहीं, है ना? अच्छा। हाँ। हम कहे चला, आए, ऐसे ना, जा। ठीक रहे, हमार तो प्यार बना रहे। हाँ, जानू ना पावे। गए है बाजार। बढ़िया है, हम ई तो पूछे छोटकी आए कि नहीं। बस तोहार सपन देखे रहे, अचानक आइन जो समझ ले, इतना समझ ले, दिल के हमरे आराम आ गया। वैसे सही पूछे ना तो बढ़िया है, तोरो आदत वैसे नहीं, हमरो है, हाँ? तू एकदम जमाए बाटू, एकदम लपकत यह है। लपकत है, हमका तो लागत नहीं है। ये बड़ी लपकत तनी, लपकत यह है, और अगवा चली आवा। अरे तो ई आई का, आरो पड़ोस के देख ली है ना, कहीं बुढ़ऊ घरे बहुत बवाल कर दे। हम तो कहत रहे कि आवा चली घरे। चला ठीक है, घर आइन में चला। का सोचत हई, जाई कि ना जाई बजरिया, लेकिन जाए तो जरूरी है। देखो हमार दिमाग खाए बा ई कुकुरिया हो, जेठनिया हमार, मनसेधू हमरे फंसाए है, हमका एकदम शंका है, लेकिन आज इनका देखी त अगर पकड़ पाओ, इनका झोटी सुबरिया उगना उचार के मारे तो कहिए, जाई बाजार से लौट के आए, बताई इनका। का रे दुल्हनिया, कहाँ जाती है? टोक देहा बुढ़ऊ, जाते बाजार। अरे बाजार जाती है तो हमका खाना पानी के दे? के दे खाना पानी का? ओनही दइहे तोरे पतोहियो बड़कनो जनी का, हम ही नहीं का? अच्छा चला ठीक है, जा फिर। जा फिर। ओका चुनी पे चढ़ाए है, और हम कहूँ जाए लागी, आवे जाए लागी, तो सब मिलके टोका, ऐसे माँ पहले से खोपड़ी खराब गया है। का बताई, जब खाए पिए के जून होए, तो सब केहू जो ना लाली लिपस्टिक लगाए लगाए, केहू बाजारी जाती हैं, केहू कतौ जाती हैं, कौनो ध्यान नहीं रहत। का बताई, अब चली देखी घरे का होता है। अब लग गया, का बताई, मटरी बड़ो हाथों में लग गया। ये तो पहले न दिमाग खराब, ई बुढ़वा हमार ससुर तो गए, जनम का चपरा है। कहूँ जाए लागे, टोक दे, तब हमार एको काम भवा ना है। सारी दुकान, सारे कहीं नसगड़ौनी बंद ही है, बाजारी में। का रे? ई सब का होत है दीदी? ई सब का हो? बेल टोल के घरन के अरे फाट गिरा, सियावे गए। का हो दहिजरू के नाती लड़के? हट गया, हम ना रहे हैं। हाँ, सिलावे गए रहे तो, आ तू का कर दिया हम घरे में? अरे सिया हुआ ना, एक ही बल्ब लगवा के हम कहे छोटका लगाए थे। अच्छा, एक ही बल्ब से ना घात गया तो ये बिना एक ही और बल्ब लगवावत गया ना। तोहरे ऊपर पहले से सगा, लेकिन एन माटी दिया नु। हाँ, तबे इनके दिन की नींद चापे रहत है। रात की जगिहे, दिन की सोइहे, टांग पसार के। तो का भौजाई इनके प्यारी है, हम के थकाते आए हैं। देवरऊ। अब देवरऊ का करती है? अबे देवरऊ से ना घानू। अबे हाँ? देख ले, इनका बहुत मुँह चलता, तोका पता है, भौजी लागे, ऐसे गंदी गंदी बात न लावा करा करा। वही चीज तोहका पता है, भौजी लागे। तो? हाँ? तब तू भौजी के साथ का करत रहा हुमा? ई बेल्टवा हुमा खोल के का करत रहा? अरे फाड़ के सियावे के रहन के सीधे भौजी। अच्छा, भौजी तोरे हियाँ सिली है और तोहार साड़ी खोलत, पहिनत गया, खोसत गया। हाँ, तो का करे, अपन साड़ी न बनाई का, तो उसे पूछ के बनाए के पड़े का? और देवर वैसे न जान तो आधा वो हो। अच्छा, हाँ, सही कहत या। हाँ। देवर तो आधा भतार होते, लेकिन देवर तो आधा भतार होते। हाँ, भतार नहीं, हाँ। देवर के ऊपर आधा हक नहीं होते का? हाँ, बिल्कुल। ले, ले भैया, आधा हक है, जा, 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 घर में खोल दी दरवाजा। हाँ, तो तनी के एक बल्ब लगा दे, तो आज यह एकदम से नाक कटा दे। नाक ना कट, जब से आए, तब से जिया मुश्किल होइ गया है ना, दोनों जने चोंच पे चोंच ना मिला पाए। सही बात बा, हमार देवर हुआ कि जान तो कि हमार मेहरारू नाई काली नागिन। हाँ, बिल्कुल नागिन, बिल्कुल नागिन है हम। वो तो देखत हाँ, वो देखत गया तबे ही बिना हम नागिन है कि बिना कहूँ चला, हम सीता सावित्री हो के अपने मनसेधू ना कहा देता, हम तोहरे मनसेधू फंसाई लेंगे। अरे, हमार मनसेधू कम है का? कम हाथ का है, हम कहते हमरे मनसेधू लेके भीतर में सोवत गया हो लड़के। काल काहे के ले गया देवरा, बताते नहीं काहे? तेल का भगवती काट हैं? मुँह काला का चला आवत है, हमसे कल उठा ना कर से। हाँ, तो भगवती काट, भोग दे मार दिया उनका। मारे आफत करी ना। का दिन कहाँ कहाँ बुढ़ऊ राम? जब तोहरे से, एरिन से अघाय के रहन तो हमसे का कर बियाह करे हैं? बाबू देखा मार दिया। अरे, ई का होत है? कुछ ना हो ना, हम तो लड़ रही है, बर्बाद हो गया। कहीं दादा क्यों जाए, भगवती काट के हमार मन अब कदन मार बियाह कवन सारा माई बाप इतना देल ले। बर्बाद कर देना, हम तो बर्बाद हो गए। राम रे, मर गया तू। कुलच्छन में हो, तब वो काली नागिन साँपिन, सुअर खाना नहीं के। इनका बहुत अरे शांत रह जा तू। बाबू? बाबू कहाँ? बोलते नहीं, उनका कहाँ गए? ये बहुत ज्यादा बोले जाते हैं। पहले ई बात बताओ बाबू, जब इनका लेके रखे के रहन, रखे के रहन, हम सिका कर इनका बियाह कराया है, ये नहीं लेके रहते ना। बाबू, ऐसे कोनो बात ना करे, हम कुछ करे नहीं। का होता है? का होता है भीतर में, कहाँ या खोलत हाँ, बंद करत हाँ, पतोह अहिने, हाँ, पतोह अहिने। तू ऐसन घुसखोर, तू बोलत ना, ना भूत है खड़ा है, हाँ? ये करबे? नहीं बाबू, हम कुछ ना करे, ऐसे कहा दिया आपने, ऐसे हम बेल्ट अपन ऐसे कहा, कैसे कहा दिया है? अरे बाबू, ऐसे कैसे देवर है तो घर नहीं जा सकते हैं का? अरे देवर हन, बाहर रहे ना। बाहर रहे या कोई भी चीज हमसे करे, हमारे हक है, तोहार कौन हक है? तोहका फाट है, तो उनका अपने मन से दुख सिला ना। ये भैया भर के ले गए हो, कितना डर रहा हमको। अच्छा, तो जहाँ जाए हम ले जाए ना, का करबू तू? डांस को हमारे मन से दुख है, हाँ? ई सार बहुत आवारा हो गया है। इनका मार दिया नहीं, मना करता, मार छोड़ के भूत मारा, हट अरे बाबू, भाई, ये बोला ना, मार दिया इनका। अरे रहा जा दुल्हन। भाई, ये बोला बाबू ना, नहीं यार, उन्होंने जब तो हुआ नहीं बताई था उनका। तो का जो अन्य कुलच्छिनिया ना, अपने मन से दुख ना खाती है, तो हमारे मन से दुख पर डोरा डाले, हाँ? ए, बाबू, टेंशन जिन लो, हम आए। हाँ, तेरे क्या है? हम क्या, कहाँ जाब रे? ये नहीं टेंशन नहीं, इनका बड़ा टेंशन सुझाता है। जा फिर सोवा दोनों जने। नहीं, नहीं, भौजी यहाँ ना तो इसे बोला यार बाबू। हाँ, इन्हें इतनी नहीं क्या हम तो अरे रमेशवा! होती नहीं। चुप, बुला दे बाबू। ए रमेशवा! का बा हो बाबू? अरे आवत ही यार। भैया आवत है, बताई थे तने जो हमका मारता। तू का बतावा भैया आवत हाँ? भैया आवत हम बताई ना भैया का, इनका कर तू मेहरारू के। का भरे? ईसा के पापा, ये हमका छिनारा लगावत हैं, हम एक ठोर का भैया के बल्ब कई दिन लगावत हैं, हमका कहत हैं, तू उनका लेके जान तो आज पौड़ी रहू, ये सोचत हैं। अरे नाही, तू कहाँ इस तरह है यार, तू उहे बतावत यार। देख ले बाबू, एक अपने मन से तू कैसे कब्जिया बा, हमरे मन से तू कब्जिया बा। तो भैया बोले जिन समझे कि ना, इनका सुधार ले बस, हमरे मन से तू आगे पीछे में रहा है ना, जौन कुछ है हम है, हमका खाए का खाए क्या पिए क्या, हमका ज्यादा ये ना दे सकती, ये ना कह सकती। इनका हक तोहरन तक है, हमरे मन से तक ना होता। तो खातू पीतू नहीं तो हमरे मेहरारू काहे का चुगलखोर लगावत क्या बदनाम कर दिया? अच्छा, तो तोहार मेहरारू जादू टोना करे है, तोहर ऊपर लग चपका। हाँ, तो हमरे मन से तू दूर रह, हमरे मन से तू ना चपका है। तो घरे में रहा, तहाँ देखी कहीं से बल्फिन लगा देत, कौन हुआ का उखड़ी गयो? अच्छा, बल्फिया लगावा तहाँ जाए के तो पैंटो खोल के। अरे? हाँ, ए सड़िया छितराई के। अरे, तो हमार चूड़ी अटक गए, हम ऐसे, ऐसे करत रहे, तो कौन सा पूरा की? नहीं, इनके, उनके ऐसा कही। इनके पैंट में चूड़ी अटक गए ना, ऐसे तो ना पूछो ना। नहीं बाबू, हमारा पैंट फाड़ दे रहे, पैंट के का करे, उसी आवे करे। अच्छा, हम पैंट फाड़ दे रहे थे। करे सर, सही सही बता, का करे करे? नहीं भाई, हम घरे बल्ब लगा भाई, भौजी खराब हो गया। भौजी खराब हो गया? अरे कमारा। हाँ, एका ना कहा था, दोनों जन के बल्ब खराब हो गया, घरे में कनेक्शन जोड़ा। अरे! देख ले कैसे बोलत है, नगीनी हो। देख ले। नहीं, इस तरह नहीं है रे छोटकी। तू बोला जिन भैया, बस मेहर गुल्ला मना है के छिनरा। मेरी छिनरा। काहे यस बाबू, हमके इनका बियाह जिन कराए इस मेहरारू से। इनके लगे करे का जो का करी अब? उन कहे करे के तबे करे ना, हम करत ना रहे। अभी थोड़ो जानत रहे कि होए लागे। इनका चलना, इनका डांटा, इनका मारा, घोसा, चाहे जौन करा, या तो हमार जीवन साथ डिवोर्स कर दे, को तो इनका इज्जत से कह दे, सुधर जा, हमारे मन से दूसरे नगिनियो चिपकाए ना बस। अब आज के बाद तेन से बोले जिन रे। ठीक है। हाँ, चल। लाखों माए की अपन मन से भौजी अपने हैं। बस में अब सुधर जा आज से। चला। ठीक है बाबू। घर रहबे करबे। चला घरे बताई तो का राम राम। अरे, हियाँ तो हियाँ। का जनी का बाबू लफर लफर कर, का बाटे चिल्लात रहा? कुछ करे होबे जरूर। अरे हम कुछ ना करे बाबू, तोका बताए ना सब। तो हमारे पतोह ऐसे कहत है, फालतू में। हाँ? ऐसे बुझो नागिन, ऐसे कुछ कहत रहा। अब नागिन है, कुछ ना, नहीं हमरे पतोह का जो ना नागिन बनवत है तू। हाँ? नागिन बनवत है तू? भले आए। और जैसे जाता ना, दोबारा मौत का लात मारा। चला, जा, जा, बाप घर में के कुर्सी सही नहीं। तू हाँ, जा।